उतरा, जल्दी उतरा आज। चौकीदार। जी सर। बड़ा जल्दी पहुंच गया रे। हम साइकिल से आए। अरे बुला के ले। ओहो। ओहो। यही है सुझौना? हाँ सर। अरे, इसकी उम्र हो गई जाने। अरे खाना मिले न भइया, लेकिन मोबाइल चार्ज रहा करे। खाना मिले न भइया, लेकिन मोबाइल चार्ज रहा करे। और खाना मिले न भइया, लेकिन मोबाइल में रिचार्ज रहा करे। अबहीं तो भइया मोबाइल मिली मोटकी से, और चली देखी का चलत बा समाचार देश दुनिया मा। अरे चंपक पापा, मोबाइलिया खाली भय, लावा हमहू कुछ कॉमेडी उमेडी देखी। अरे ए मटका, अब्बे तुहें कॉमेडी ना कमेडा देखाऊ। सुबेरवे से लइके चपकी नहीं और 2 मिनट ताई हम लइ लिहन त टपक परी मटका, कॉमेडी देखिहैं। मटका भाग जा, नहीं तो दियब दुइ चार चबरा और सही होइ जाबू। अरे मोरी माई, काहे इतना गुस्सात है यार? हिल्या तू ही देखा, हम जात हई। चले भइया, अब हम पथरामी के नौटंकी देखी। अरे, ई ट्यूबवा का होइगा? ई खुलत काहे नाय बा? अरे, ई मैसेज कैसा आवत बा? आपका जियो का रिचार्ज खत्म हो गया है। अरे मोरी माई माई, ई मोटकी जवन बा, कुल रिचार्ज वही खत्म कइ दिही। कितनी मेहरारू के। अरे, का बात बा झगरू बेटवा, काहे केकरे ऊपर गुस्साल है? अरे बुढ़ऊ सारे तू। अरे, का भवा बेटवा, दुलहिनिया झगड़ा उगड़ा तो नाहीं के है? नाहीं, नाहीं काका, झगड़ा वगड़ा नाहीं के है, यही मोबाइलिया से बवाल बा। अरे झगरू बेटवा, हाँ? लावा ई मोबाइल हमें दे दा, तोहार ई जंजाल खतम होइ जाए। ना रहे मोबाइल और ना रहे तोहे जीव का जंजाल। बुढ़ऊ सारे, का हमरे मथवा पर चूतिया लिखावा का? फ्री में तुहें मोबाइलिया दे दी? अरे बुढ़ऊ का ऐसी तैसी, 25,000 के मोबाइल, अरे इनका फ्री में दे दी। अरे बेटवा, हाँ? हम तो तोहरे भलाइन के ताई कहत रहन। अरे भरउबा अपना रिचार्ज उचार्ज, अब बेचे के हुए तो बेच द्या, हम ही ले ले। अरे बुढ़ऊ, मोबाइलिया ई हमार ना हुए, ई हमरे मोटकी के मोबाइल आ। अच्छा, अच्छा, तो ई दहेज वाली मोबाइल हुए, तबे तो इतना डराता है आ बेटवा, ई ससुरारी के मोबाइल हुए। अरे, एका भूल मना बेचा बेटवा। अच्छा। दुलहिनिया, हाँ? तुहें पटक पटक, गिराए गिराए मारे बेलना से, और दहेज प्रथा में अलग केस लगाए दे। अरे सुझावन काका, यही कुल से तो हमें बहुत डर लागत है। अरे झगरू भइया। हाँ, हाँ। वह हमार लैटरिनिया देख लेता तनका। जा भइया, अब ये कुल रहि गए, हम चली सबका लेटरिन उटरिन देखी हो। अरे वो लेटरिन ना है भइया। हाँ। पानी ना आवत बा, पानी, वह पनिया देख लिया। अच्छा, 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 तू चला, अब हम आवत हई। हाँ भइया, आया जरूर। हाँ, हाँ, अब चला, चला। बहुत परेशान है ये जान ले, टट्टी पेशाब से। ठीक, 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 ठीक। सुझावन काका। हाँ, हाँ। एक काम करा। हाँ, हाँ। तो हम जात ही उनके पनिया सही के आई, और तू जौन बा, तब तक हमार मोबाइलिया देखा, 25,000 के मोबाइल हुए हमार। अच्छा। हाँ, जाई हम पानी के सही के आई। ठीक बा, ठीक बा। अरे, ई 25,000 के मोबाइल हुए, आजै मौका मिला बा झगरुआ के मोबाइल गायब करे का। अब ई मोबाइल हम लइ जाई, तो हमका लागे, कवन दिमाग लगाई, कवन दिमाग लगाई यार। हाँ, एक दिमाग लाग गए, बुझौना के लगे फोन करी, तबै ठिकाए। हेलो, अरे बुझावन भइया। हाँ काका। अरे आवा यार, कहाँ हया? यहीं रहन, आवत ही, आव, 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 दौड़ी आव, दौड़ी आव। आइए ना, आइए। अब दिमाग लागे। A few moments later. पता ना सुझावन काका कौन दिक्कत आई, इतना जल्दी बलाइन। चली देखी तो, सही से खेतियो बरियो ना करे देते। चली देखी काका हमरे बलाइन। का काका, काहे बलाया? अरे ले पकड़ सारे। ई का बा काका? अरे ई चल वही बजरिया मिले, वही बजरिया मा। कौने हो, ही वाले? हाँ, ई 25,000 का मोबाइल हुआ। 25,000 का? हाँ, यका बेच और ये ठंडी मा पाल्टी साल्टी सरवा करा जाए। हाँ, हाँ, चली फिर काका, हम चली, तू आवा। हाँ, और चल। एक लुका के लेके चल फिर। हाँ, हाँ। ठीक बा? हाँ, हाँ। आवा काका जल्दी। आज तो मुर्गा दारू के व्यवस्था होई के बा। अरे बुढ़ऊ, हमार मोबाइलिया का होइए? तुमसे कहे रहन, हमार मोबाइल यहीं बा, देखा किया। हाँ, हाँ बेटवा, देखत तो रहन। जब देखत रहा, तो हमार मोबाइलिया का होइए? अरे हाँ, हाँ, यहीं रखी रही। और कुकुरा आए, अच्छा। मुँहा में भर के, लइके ऐसे चला के देखत रहन है। अरे खाओ, कुकुरा हमार मोबाइलिया लइके चला गए। अरे बुढ़ऊ सारे, जब सोटवा लइके बैठा रहा, तो लइके जात रहा, तो मारे काहे ना है? तू ही तो कहे रहा बेटवा कि देखा किहा, तो हम खाली ओका देखत रहन। मारे वारे कहे ना रहा, तो हम मारन वारन ना है। अरे सारे बुढ़वा, 25,000 के मोबाइल हमार गायब कई दिहा, अब का होए? अरे मोटकी हम्मे अब ना छोड़े, मार डराए। अरे राम हो, अब का होए? अब का करी, अब हमार कौनो गलती ना है ना। नहीं सारे बुढ़वा, तू ही हमार मोबाइल चुराया है। अगर विश्वास हुआ ना, हमरे नंगा झोरी लई लगा देख ला। हाँ, हाँ, नंगा झोरी लियब। 25,000 के मोबाइल हमार तू सारे गायब कर दिया। अरे, नंगा झोरी ले लिहन, अब यहू के लगा ना आए बा, हम खाऊ करी। अच्छा काम करा, तू हियाँ भाग जा। चला जाब। A few moments later. अरे मोटकी, आज छोड़े ना हमका। मोबाइल का हेराइ गए, हमरे जीव के जरन होइ गई बा। मोबाइलिया हमार दिया, हम जाती कॉमेडी देखे। अरे मोटकी, मोबाइलिया तो हेराइ गए। मोबाइलिया हमार दिया, चाहे जहाँ दिया। अरे हमरे एक्को पैसवो ना आए बा। तो का हम काव करी? लाग दिया हम्मे। अरे राम रे राम, अब मोटकी हमार जीव खा ले, काव करबे करी। अब पैसा ऐसा हइयो ना बा कि तो जाई पहले FIR करी यही बुढ़वा ना सारे की, तबे हमार मोबाइल हो सकत मिल जाए, ना तो कर्जा वर्जा लइके लावे परबे करे। मोटकी ना तो हम जियब हराम कइ दे भैया, जात हई। अरे सिपाही। Yes sir. अरे यार, कुछ ऐसा है, मुर्गा उर्गा नहीं मिला? हाँ, मुर्गा हम जियाए थे ना, वो बिल्ली पकड़ ले गई। अरे, वो मुर्गा की नहीं बात कर रहा हूँ। तो? अरे, कुछ धन दौलत मिले गाँव में कहीं? अरे, चलो देखा जाए ना। उस मुर्गे की बात कर रहा हूँ मैं। हाँ, हाँ। चौकीदार। जी सर। अरे चौकीदार। जी सर। ये जो बांध के आए हो, ये ओढ़नी है, क्या है? सर, ओढ़नी है। ओढ़नी है? जी सर। अमित, कैसे भूल गया? सर, घर पे से आ रहे थे। हाँ? तब भूल गया सर, गमछा भी ऐसे था, वो भी था, ओढ़नी भी, तब भूल के यही पहन के आ गए सर। अरे, तेरी औरत जवान है क्या? सर, भूल गए थे। भूल गए थे, लगता है तेरी औरत जवान है। चौकीदार। जी सर। तुम्हारी उम्र कितनी है? 60 साल। 60 साल? हाँ, मेरी बीवी का नाम है, मेरा बीवी के 18 साल। अरे, इसका बीवी का 18 साल, तो कैसे हो गया शादी चौकीदार? जब हम नौकरी पाए सर, तब शादी हो गया। ओ हो हो, जब नौकरी आप पाए, जी सर। तब शादी हो गया। जी सर। यार, बाढ़े नहीं? तो सर, अभी बाढ़ नहीं रहे हैं। बाढ़ नहीं रहे हो? जी सर। ओहो। यार, जी सर। तुम्हारे गांव सूचना नहीं आया रे? अभी आएगा। देखो, आ गया। नमस्कार। लगता है आ गया। एप्लीकेशन देती साहब, हमार मोबाइल चोरी होइ गया। दरोगा जी। हाँ साहब। ये तुम्हारे क्षेत्र में बड़ी चोरियां हो रही हैं। साहब, जाते ही हम। हाँ सर, हो रहा है, लेकिन चौकीदार मुझे बार बार बताता ही नहीं। लो, इसको देखो, इस पे तत्काल कार्रवाई करो। जी, ये एप्लीकेशन है सर, हाँ? जी, इसको देखो। सर, ये 25,000 का मोबाइल गुम हुआ है। सर, कोई सुझावन नाम का कोई व्यक्ति है, उसी का लग रहा है। तो उसको देखो, पकड़ के लाओ, बैठाओ थाने में। सर, ये 25,000 का मोबाइल की बात है, आपको चलना पड़ेगा। चलो। ऐसा नहीं चल कोई रहे हैं। हाँ सर, चलिए आप। चलो, वीर बहादुर बुलाओ। चलो। चलो। चलो सर, चलो। गाड़ी निकाला सर। गाड़ी, गाड़ी, गाड़ी। सबसे पहले हम गाँव में पहुंचेंगे, फिर हम देखेंगे मामला। उतरा, जल्दी उतरा। आज चौकीदार। जी सर। बड़ा जल्दी पहुंच गया रे। हम साइकिल से आए हैं, तुमसे पहले आए हैं। हाँ, वो तो सही बोल रहा तू। किधर है घर उसका? हाँ? सर, यही है, हम खड़ी है गाड़ी। दरोगा जी। जी सर। यही है सुझावन का घर। अरे बुला के ले आ। ओहो। ओहो। देखिए क्या है? अरे। गोबर है। गोबर है? हाँ। अरे साला रुको, गोबर। मैं इसे पोंछ के आता हूँ, रुको। साला गोबरू नाम हमारा, साला गोबर कहाँ से आ गया है? चलो देखते हैं साला किधर है। अरे सुझावन। हाँ साहब। इधर आओ। का है साहब? ओहो। दिखाई नहीं पड़ता क्या? अरे साहब, नहीं, दिखाई नहीं पड़ता क्या? दिखा दो चल, साहब। चल, इधर आ। साहब बुलाए, चल। चलो। साहब, ये देखो। रुको यहाँ, रुक। हाँ साहब, रुका था। हाँ, रुक। चल। चलो लेके साहब। यही है सुझावन ना? हाँ सर। अरे इसकी उम्र हो गई जाने को, और ये चोरी करता है। लगाओ साले को चार डंडा, अभी बताएगा ये। चौकीदार, ले। जी सर। मार चार छह सोटा। लगाओ चार सोटा। मार चकत। अरे साहब, अरे बताओ थे, बताओ थे साहब। रुक जाओ, रुक जाओ। हाँ, बताओ। साहब, मोबाइलिया लेहे रहन साहब, लेकिन दारू मुर्गा में खतम होइ गए। साले, उम्र हो गई है साहब। जाने की, और चोरी करता है तू, हैं? साहब, कुछ टाइम दे दिए, मोबाइलिया उनका दे दीन जाए। फोन करो, जिसकी मोबाइल चोरी होगी उसको बुलाओ। नंबर याद है? चोरी करता है। नहीं साहब, नंबर ना याद बा। हाँ सर, है नंबर, है नंबर है। मिलाओ, मिलाओ, उसको बुलाओ तो। ठीक सर। हमारे रहते हुए समस्या ना हल हो। हेलो, हाँ झगरू बोल रहे हैं, आइए एसओ साहब आइए। हाँ एसओ साहब आए हैं, आइए फटाफट आइए। मिल गया है साहब? हाँ सर, वो मिल गया, मिल गया है। हाँ साहब बुला रहे हैं, जल्दी आओ। ठीक साहब, आ जाते हैं, आ जाते हैं। नमस्कार साहब। नमस्ते, नमस्ते। देखो, ये कबूल दिया है मोबाइल, मोबाइल बेच के ये मुर्गा दारू खा लिया है, खा पी लिया है। अरे बुढ़वा। 10 दिन में दे दिया बेटवा। तो ही बुढ़ऊ कहत रहा कि कुकुरा उठा ले गया, अब मोबाइल ले गए रहा, बेचे रहा है। अरे वो 25,000 मोबाइल देखे हमें लालच लाग गए बेटवा। लालच लाग गए। तो साहब, एके समाधान कैसे हुई? अब इसका समाधान क्या, ये देने के लिए तैयार है, 10 दिन का समय मांगा तो बेच के पी खा लिया है। जी, जी। चलो ठीक है, लिखा पढ़ी करा लो, 10 दिन में नहीं देगा इसको साले को हम अंदर भेज देंगे। ठीक है साहब, ठीक है साहब। ठीक। फोन में समझौता करा जाए, हमार मोबाइल मिल जाए, ना मोबाइल मिल तो पैसा मिल जाए। दरोगा जी, लिखा पढ़ी कराओ इसकी। ठीक है। झगरू, झगरू है आपका नाम है? ठीक है सर, इनका हो गया है? ठीक, ठीक। ओके। साइन करवा लो इसका। लो, साइन करो फटाफट।